ए, बहुत ईमानदार है एकदम। बहन, बाहरो कब से कहते नहीं, भुलाए गए, पहुँचाए देबे। अरे मोरी माई रे, केतना दूर ह बहिन रे। हैं? लगत हमने जंगले उंगले में भुलाए उलाए गए का? अरे त फोनवा ओनवा लगाइबू, पूछबू कहाँ हई, यहीं हमने रहब। हाँ, ठीक कहा, रुक, लगाई, रुक। समझ में ना आवे। लड़की घुमा रहा था। अरे बाप रे, ये कहाँ जंगलवा में उन्हें जात है रे? अरे भैया, लेकिन नंबर एक एकदम ना। हाँ, रजब मजा काम बने। हाँ? अरे सारे, पहले हमार काम बने, तब पता चल। पहले, हाँ, तो पहले यही झगड़ा कर ली, पहले लगा, चल देखी कहाँ जात है ना, चल। अब लगाई दीदी फोन, नहीं तो। हाँ, हाँ, लगा, लगा, तब नहीं हेरा जब का करे। हाँ, रुक, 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 लगावत, लगावत। हे तेरी सरवा, कितना आलू खोदना, एक आलू ना निकला भाई। केकर फोन आवत है? हेलो। आवत ही ना आज तई? कहाँ है? तब तोने दुनू मिला आवत ही ना। अच्छा, यहाँ जंगल में मरे? अरे तो भुला गया है, रुक जो ना, हम आवत ही हुआँ तब। अब देखा, हम कतौ ना जाब यहाँ से, यहीं हम बाटी, जानू नहीं। अब आवा, नहीं तो हम आगे जाब ना, तो हमहू हेराए जाब। एक जनी है साथे में, जौन तोहार दुलारो ना, नौ हेराए जाइए। हाँ, चल ठीक है, रख, आवत ही। देख, देख, दुइ आलू मिले सरवा के, चल के बात। अरे रोटी के लोई के पोई। हाँ, पोई। हाँ, पोई। मार, मार, चुप, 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 चुप। कैसे नहीं गिरे थे रे? सारा हेराई के फंसाई के देखे। हाँ। करे तई भुलाई के का रास्ता, हाँ? रास्ता, रास्ता सही भैया, सही, लेकिन आवत सही और रास्ता यार। ई कहा थई ने? हाँ। हमने जे भुला रहा था, हमने बहुत तेज रास्ता बताई ने? हाँ, हाँ, सही, सही, सही। नहीं? सही है, सही है, सही। और यह कहा था हमने अगर क्यों का उधर, इधर? अरे सरऊ तो हम पहले हमें बोले रे। करे, हाँ? करे, करे। और हमने क्यों रास्ता भुला रहा था तो ओके घर पहुँचाए देत ने? हाँ, सही कहा भैया, हाँ, सही, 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 सही। और पूरे गांव के हम पूरी नक्शा हमरे जेबा में रहत ना। और भैया देखा, हमने ये भुलान रहा तो के घरे तक पहुँचाए देत ना। लागत इन्हन तकी है, इन्हन तकी है ना, इन्हन की यही करवाओ। हाँ, हाँ। पूछी ना, आगे, आगे, अब आगे ना भैया। बोलिए, लागत भौकाल ना बने। हाँ, हाँ, पूछो, आगे भैया, आगे, आगे। ए, ओह नो! तू सब कहाँ जात हो? ऐसे का मतलब? हाँ, इनसे कौन मतलब ना? अरे, एरिया जिन जा, ओहर देखा, बहुत बड़ा जान हो, नार हो, और बहुत खतरीला जानवर रहत है। ये देखा, हमन तो बोला जिन जाने ना। ये कहाँ सामने? हमसे तो बोला ना, इनसे मत बोला, हम सबसे बोला। तो जिन जा तो बोल। ये भैया, तू सबसे बड़ा, कहाँ जाके तोड़ देते लगे? तोसे का मतलब? चल जा बाप। यार, बाल में जाके अरे दीदियो ना आवत है रे। पता नहीं का जाने कहाँ रह गई। एने कुकुरन है ना। हमने जे तनका भुलात होके हमने पहुँचाऊ देइत है घरे में रे। हाँ, हाँ, सही। और हमरे तो गाड़िया है ना। दू चक्को पहुँचाई देते। हाँ, दू चक्को पहुँचाई देते। अरे भैंसिया कहाँ गई रे? वाह, उधर गई, उधर गई। ते एने से बतियावत रही का? अरे बतियावत ना रही दीदी, एने ना कुकुर दरिद्दर है। एने खुद आके अपना ही बोला लगना। हमने तो ना बतियाई ने। कहाँ गई भैंसिया बे? भैंसिया उगे जात है भैया, वो आए, भैंसिया मेरे घर में है। हाँ? भैंसिया तोरे चला, चला, तोरे घरे चलते, चला, चला, जा, चला, चला। घर में चलते ही, इस वाला फंगा गिरी ना का करता? अरे कुछ ना, बस ऐसा ही। बस भौजी जाते हैं, मारा है। अरे हुआ गई, हुआ गई, हुआ गई, हुआ गई। कहाँ तेरे भैंसिया गई? भैंसिया गई, हुआ गई, गई। जा, जा, हमार भैंसिया गई। फंगा गिरी फूटे वाला नहीं ना। तो वही सब ना कुत्ता ना, हम भौजी का बतावा भौजी, इतना निक निक देवर है, बहुत निक निक देवर है। जा, ओ भैंसिया, तेरी बाहर की लग गई। सारी चली गई है। एक काम कर, एक काम कर, चल आगे से ओकी चली। हाँ, चल, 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 ओकी, ओकी, आओ, आओ। ई का रे? हाँ? अरे हटाइबे तब न चलबे। हटाइबे तब ही ऐसे, एक सारे ऐसे डांट के। अरे, उन्हें कुछ कहे नाहीं ना? अरे दीदी, उन्हें ना बहुत हरामी रहे, जानू। का कहा? से कहत रहे ना, उन्हें बोलियात रहे ना, और का करी? बहुत कुकुर रहना पड़ता है। तोरे कुछ कहे नाहीं ना? नाहीं, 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 कुछ ना कहा। तब का? और मतलब घरे सब ठीक हो ना? का ले गई वो में? अरे मतलब मिठाई, मिठाई कुछ हो कि नाहीं? हाँ, चला घरे। और कपड़ा लत्ता ले लिहे बाटी, और का बाटे? और घर सब ठीक हो ना? चला, घर सब ठीक हो ना? हाँ, सब ठीक हो। चला, मायो ठीक, सब ठीक हो ना? हाँ, सब ठीक बा। अपन बतावा, तू ठीक हऊ ने? हाँ, तो हम तो ठीक है, तब ना आई है। अब काम बन। लेकिन भैया, बड़ा बड़ा डंडा फेंक दे। एकदम बड़ा बड़ा। एकदम बड़ा बड़ा फेंकी ना? हाँ, हाँ, इतना बड़ा। हाँ, चल फेंकत है अब। देख, आ गए नजदीक के ना? हाँ, फेंक, देख, देख, आवत हैं कि ना? हाँ, फेंक, यही बगल आ। हाँ, हाँ। जब आवे नजदीक के बताए। हाँ, आइए। ये जानते हैं, हमारे जब दादा रहे ना, ये इतनी बड़ी लग्गी रखे रहे ना, डायरेक्ट आसमान में खोद देते रहे, पानी बरस जाता है। आवत है, आवत है, आवत है। बड़ा, बड़ा, आवत है, आवत है। आवत है। हाँ। और ना, हाँ, हाँ। ये काम ही है ना। कैसन हो? तो देखी गोड़म ता। ये बाजी जूता पहने है। ये भाई, हम चप्पल पहने हैं। तू सब तो रहा वहाँ। हाँ। लेकिन इतना जल्दी कैसे यहाँ आ गया? अरे भौजी। हेलीकॉप्टर पे आता है, तुरंत वहाँ से उड़ा आए कि यहाँ। अरे नहीं भौजी, हमने के ना, पैदल है। हमने के पैरवा में भौजी एकदम जान लू ना, का ओके कहत है रे? देश भर के छिनरा है, देश भर के। ए, बहुत ईमानदार है एकदम। बहन, वारो कब से कहते नहीं, भुलाए गए, पहुँचाए देबे, अब तक नहीं आई चला है। ए भौजी, तू जानत हू ना, हमने बहुत बड़ा छिनरा है। हमसे पता है। ना, केउ कहत है, केउ ना कहत। और एक चीज भौजी ने, हमने गांव भरे के बहुत ही बड़ा लुक्खा है, लेकिन केउ कहत है? हम तो कही तो कहत है ना। अरे, तू कैसे ये भौजी, तू इज्जत डाउन करावत है। और ना, हमने जे भुला हमसे बतिया, हमसे। अच्छा, हम ही कहत रहे, जे भुलात ना, ओके हमने रास्ता पहुंचा रास्ता पहुंचा देता। तब तो नहीं बतिया, तो नहीं बतिया। अच्छा, अच्छा, पछवा है, चलो। कैसे, कैसे? अरे, ज्यादा बोलत है। ए भौजी, ई के हो? हमने ना चिन्हत है। हाँ, ना चिन्हत है। के हो भौजी? तो वैसे भी तोके सबके से कौनो मतलब ना, कौन जो चिन्हे के है? बताए भौजी। जैसे भौजी का हो ना, जंगलवा में कहीं आवत रहिन, एक आँख के शेर जनता हो अपने जंगल में शेर रहते, और एक आँख के भेटाई जाते, इतना अच्छा, अच्छा। कहिए से शेर रहेला? लेकिन भौजी जानू। कहिए से? ए, कहिए से? अगले साल आइ रहा एक शेर। तोहरे इतना बड़ा शेर ए जंगल में होबे ना करे। हाँ, भाई, का बोलत है? का उल्टा बोलत है? हैं? अरे, ए नहीं बताओ। अरे दीदी, चल तू इन्हन के का बकवास सुने। सुना, एक बात बताई। ए भौजी, एक बात बताओ तो। अरे, का बताई रे? का बताई? बताओ, सारी जल्दी, जल्दी। बड़की बात कर दी। हाँ, तू बतावत रह, का इनसे सब पूछत है? ऊ नाई भौजी, ई कहत रहे, ए सब ना, उही रहिन। और भौजी, भगवान कसम, उही पिछवा सरसैया में सरवा बड़का शेर रहा। हमने तो डराई गए, तब हमने भागत भागत यहाँ आए, इतना जल्दी पहुँचे। उहे बतावे आए कि शेरवा कहीं इन्हें खाई न जाए, एकरे वजह से हमने आए। बता रहा ना? हाँ? काटूस उटूस ना दिखी? नहीं, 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 बच गए हमने, तबे तोहे सबके बतावे आए हैं। शेरवा पागल रहा, तोके सब तीन जन के एकदम ले ले जाए। नहीं भौजी, लगे पागल है हमने। इन्हें कुकुरन के अरे, ए भौजी, ई कहत रहे ना, अगवा देख के जाऊ ना, वो जवन हा पुलिया ना पड़ा, पुलिया। हाँ, ठीक है, वो पूरा हमारा इलाका है, हमार। तू शेरनी हो का भौजी? अरे, यार, कुकुर कह दिया ना। हमें ना कहे, तो सारे उही में लबर लबर सारा लोग बोलत है ना, हम एक फंसावे दे ना, तो फंसी। जना आ है यहाँ। अरे, सारे का करबे, मलवन के बोलो, बात बंद। शेर, शेर वाले बात कह दे रहा, तो डराई नहीं। हाँ रे, हमने और लंबा फेंके चाहता है ना। अभी शेर, ये अपने बाबू वाला कहानी बताओ, चादर लगी है। हाँ। वाला करे तो बारिश होए लगत है। नहीं सर, वो हाउ तो भुलाई गए। कवन, सुना पहले। हाँ। जवन हे तो भुलाई गए, कहा, जानत कवन? कवन? कि हमरे बहुत बड़ा खेत है। हाँ। और बहुत बड़ा ना, एक कियारी खेत है, ओमा 10 कुंटल गेहूं होत है। एक कियारी में। अरे भैया, इतना बड़ा सही रहा ना। बोले होते तो अरे भुलाई गए, अब कहिए ट्राई कही जाए। अब जइया मिले ना हो, चला चली दुआर में। दुआरी अब जावत मार खा। हाँ, मार खा, बाद में, अब तो आई है ये, बाद में कबहूँ चल जाए ना। हाँ, चल, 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 चल। अब के बड़ा बड़ा फेंक जाए ना। मुझको मिर्ची